अच्छा। अरे झिनकू के बापा, तू आइ गया? मोटकऊ तोहका जिंदगी में शंका ही मारी डराए। कहाँ हेराई गए रहन रे रतिया में? अरे नाई झिनकू के बापा, हेरान नाई रहे, हम तो खाली गौनाई गावत ही रहे। मोटकऊ, तोहरे गौनाई के चक्कर में एक दिन हम सही में ऐसे कइ डारब। काऊ कहे? अबहीं हमका जानता नाई, और ना हमार गुस्सा ही देखे हया। जहिया देख लेबा तहिया भुलाइ जाबा कि गाँव में केतनी गली बा। अरे नाही रे मटकी, हम तो मजाक करत रहे। यह मजाक एक दिन तोहार जीव लइ ले, एका जान लिहा। अरे नाही रे हमार मटकी, एतना ना गुस्सा। हना लिया मलकिन, आज तनख्वाह मिली बाय एक महीना के, पूरा 25,000 बाय। अरे झिनकू के बप्पा, कौनो खुशी दिए के पहिले तू झटका हमें जरूर दिया था। हम जानत रहन हमका खुश करे के मारा तू मजाक करत हया। हे लावा दिया, लइ जाई हाली से पेटी में धरी। ऐसे कमाए कमाए लाए के हमहिन के दिया करा, तब तो हम खुश से रही। आखिर तू अम्मा के लइ जाए दे दिया था कुल पैसवा। बुढ़ाई गई बेचारा, अब उनसे घर के जिम्मेदारी ढुआई जात है। अब उनका आराम करे के दिन आइ गा बाय। दुई कवर खाई लिए, आराम से खटिया बैठी रहे। चला ठीक बा मोटका, जौने में तू खुश रहा उहे भले बा। माई तो हमसे कहिए से कहती बिया कि हमें ना दिया करा पैसा, मलकिनी के दे दिया करा। हम चाहत रहन कि माई जबले जिंदा बा तबले उहे मलकिनी रहे। अरे घर के कुल खर्चवा हम संभारे हई, माई के कवन मलिकाई? देखते है अम्मा हरदम बीमारी रहथिन, वे परेशान होइ जाथिन जिम्मेदारी देखत देखत। हमहिन का कुल पैसा कौड़ी दिया, हमहिन घर दुआर चलाउब। अच्छा ठीक बा मोटकऊ, चाहे तू घर दुआरवा संभारा चाहे अम्मा संभारे, बतिया एक्कै बा, बस घर सही से चले के चाही। एकदम जान लिया झिनकू के बप्पा, हम सब जिम्मेदारी अच्छे से देखब। अच्छा हे मोटकी, कलिहाँ बिट्टी हमसे 1000 रुपया मांगत रही, ओका कापी किताब लावे के बाटे, तो यहमा से 1000 दे दिहु बिट्टी का। और माई के पैसा कवन काम है बा? माई के ताई हम यही में च्यवनप्राश लाए देहे हई, काजू बादाम छोहारा बा और टानिक बाय, एका दे दिहु अम्मा का, अपन टाइम टाइम पर खाए पी लिया करिहें। ठीक बा झिनकू के बप्पा, हम अम्मा के दे दियब, संझा सबेरे दुपहरे सब टाइम दे दियब। अच्छा लइ जा मालकिन, एका कुल धरा, अब हम जात हई खेते, अब्बे आउब तो खाना वाना खाब। ठीक बा झिनकू के बप्पा जा, तबला कम्मा आइ जइहें तो सब जने खावा जाए। भात सब्जी बनाई दे है, अबहीं रोटिया सेंके के बा, आवत जा तब गरमे गरम सेंकी तब खा। अच्छा ठीक बा, जा लइके तू धरा, हम जात हई खेते। बिहाने बाजार जाब और सोनारे खिया से 15,000 के काने महके खरीदब। अब हमरे नैहरे बियाह परा बा, 2000 का साड़ी खरीदब, 1000 का मेकअप का सामान खरीदब। और धरे रहा बहिनी, नैहरे जाए खर्चो तो लागत है। अब हमरे झिनकू के बप्पा एक झुअरा काजू बादाम गरी छोहाड़ा कुल लइके आए हैं। अब च्यवनप्राशो बा एक डिब्बा, मोटाए वाला टानिक बाय। चला थई बहिनी, अपने पलंग तरे लुकवाई के धाई लियब। और रोज सबेरे खाब, एक एक गिलास टानिक पियब, जौने और बढ़िया तंदुरुस्त होइ जाई। अब बहिनी बूढ़ा का टानिक खवाए कवन फायदा बाय? काजू बादाम खाए के का बूढ़ा पहलवान होइहैं अब? अब तो उनके ऊपर जाए वाली टाइम he आई गई बा। अब वही कवन काजू बादाम खइहैं? हम तो सोचत हई बहिनी, ई बुढ़िया केतनी जल्दी जाए, हम छुट्टी पाई। ये उछिन्नी गाड़ू अपने माई का पहलवान बनावे पे लाग है। झुआरा भर भर काजू बादाम लइके आवत है माई की ताई। घुआड़ा होइहैं इनके माई अब घुआड़ा, बुढ़ापी बियरी। तू ही सब जनी बतावा बहिनी, घर का सारा काम हम करी थी, त हमें ताकत का जरूरत बा कि उनका बुढ़ंचा का? खटिया बैठे बैठे दिन भर पक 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 केहे रहथिन, उनका कवन काम बाटे काजू बादाम खाए का? काजू बादाम खवाए के चली मजबूत कई दी, जौने बुढ़िया हमसे और बाजे। कजुइया बादाम पखलिया न देखे दिया बुढ़िया का। हाँ, सब खाए लिया बापू नहीं। कवने चक्कर में है ई बूढ़ा। अरे बापा रे, भैया कहिन ही कि ले जाओ अम्मा के दे दियो, ये कहती है अम्मा के दियबै न करबै। भैया कुल पैसा दे दीन भौजी का, कहिन कि घर का खर्चा चलायो। और ये तो खाली अपने खर्चा के बारे में सोचती हैं। झुमका खरीदब, साड़ी खरीदब, मेकअप खरीदब। हमें किताब खरीदे बहुत जरूरी बा, नहीं हम का पढ़बै? लावा हम अपन मांग लिए 1000, नहीं तो उहो न मिले। ले चली बहिनी कुल बक्सा में भर के धैली हाली से, नहीं कहूँ बुढ़िया आई जाए तो सब भरभंड हो जाए। ए भौजी हे! अरे मोरी मैया, हमार नंदिया कहाँ से आए के फाट परी? का बा बिट्टी? ए भौजी, भैया हमका कहे रहे कि 1000 रुपया बिहान दे दियब, पगार मिले तब। त भैया पगारिया होई गए हुए त दे दिया हमका 1000, जाई आज हम किताबिया खरीद ली। हमें पढ़े बिना बहुत अकाज हुआ त बाटे। हमरे क्लासे में के जितनी लड़की हैं सब एक महीने पहले न खरीद ले रही, अबहीं ले हमार किताबें ना खरीदी गए, पेपर नकचाए गवा बाय। रुपया देखियो ना कि तोहार खर्चा बढ़ ही गए। हम कही थी कवन जरूरतिन बा इतना ज्यादा पढ़ाई लिखाई का? करबू वही चूल्हा चौका, त एतना पढ़ी लिख के कौनो मतलब बा? अरे भौजी, काहे नाय मतलब बा? अबही बीएससी करत हई हम, कुछ पढ़ब लिखब तबे तो आगे बढ़ब। आगे पीछे जवन बढ़े के रहा तवन बढ़ी गयू। अब अगवा ले तोहार बियाह कई देबे कहूँ देख दाख के नीके बेकारे, यही तुहे पढ़ौते लिखावती रहब। चला ठीक बा भौजी, जब करियो तब करियो, लेकिन अबही हमें कितबिया लेक बा, हमें 1000 दिया। हो देखा, गजब जबरदस्ती बा दादा, 1000 कहूँ पेड़े फरत है का? तो भौजी, भैया तो तुमसे कहि के गए हैं कि 1000 हमें दिए के तहे। कब कहिन ही? हमसे तो नाय कहिन ही। जा भौजी, अबही हम सुनेन है दलनिया मा से तुमसे कहत रहे, तबे हम दौरी अउबे किहन है। किताब खरीदा और या ना खरीदा, यहमा से हम एक्को चवन्नी दिए वाली है ही नाय। एतना हमरे अपने खर्चा भर का ना पूरबा, चली एनहू क दे दिए हिमा से। सोच लिया फिर भौजी, फिर ठीक ना परे का, जान लिहो। हाँ, हाँ, सोच लिहे है। एक्को काम कराउब ना, अकेले तू ही करबू तब। जौन कहा तू बिट्टी बर्तनवा मांजी दिया, बिट्टी झड़ुइया लगाई दिया। हाँ, हाँ, ना करियो, हम कुल कई लियब। जबले रहब तबले करब, जब चली जाब नैहरे त जेके गर्जी कहे उ मान सैंत के बनाए खाए के जाबे करी पड़े। हमरे नहाई में से मरी जात ही, लेकिन अब मांग ली थी कुछ लावे ताई तो तोहरे 100 रुपया निखरत ही ना हमारी ताई। तुमसे नीक तो चटकीला भौजी है, दूसरे घर के हुए तब हमें 100-200 दे दिया थी हरदम। चटकीला नीक है तो जातू ना वही चटकीला खिया रहा। बड़ी चटकीला नीक है। उ चटकीलिया भतार काटी त हमरे घर में आग लगावती नहीं बाटे। वही के जाती तोहरे सब जनी बढ़ी है। अपना मिठान रहत है और हमरे घर में झगड़ा करावत है। आई गई चटकीला भतार काटो हमरे घरे ना, तवन का डंडा लेके खदियरब, जौन हमरे घरे आग लगावे आवत हिन। ए भौजी, चटकीला भौजी के बाद में भगाई, पहले आपन देखा। तोहार सहुरवे वैसे बा, नंद का देखे बरी रहत ही, तो दूसर के मुहात बा, तो काहे तोहरे चुन्ना लागत बा? नाही, नाही, हमरे चुन्ना ना लागे। जा वनही चटकीला भौजी कही, हमें कही ना आज के बाद। अब वनही से मांगी जौन मांगे खोए। कहा था भौजी, 1000 हमें दे दिया, हमें बहुत ज्यादा जरूरत बा, नहीं फिर ठीक ना पड़े। अबले तो सोचत रहन दई दी, लेकिन अब एकदम ना दियब। जब तोहार एतनी ना पर पेलाई बा, एतनी तोहार जबरदस्ती बा, तो ले लिहू तू 1000 हमसे। ठीक बा, ना दिया 1000, तू देखा तब का हुआ था। हाँ, हाँ, का कइ लियबू? तो देखबे करबू का कइ ली थी। जब तू कमी नाय है तो हमहू कमी नाय है। हाँ, हाँ, जा, जौन उखाड़े के होए उखाड़ लिहू, जा। तोहरे माई के डेराई, ना तोहरे दादा के डेराई, और ना तोहरे भैया का डेराई, जौन की कमाई के हमें खवावत है। हाँ, हाँ, घरा भर में सबसे ऊपर तो तू हइये है, का करे डेराबू? काहे के डेराई? का केहू कमाई खाई थी? कई साल तक शासन मा ननदी हो हम रहब ना, नए जमाना क महिला हई, एतना शासन सहब ना। बूढ़ा बुढ़ऊ का झूठई एतना डेराई काहे? बूढ़ा बुढ़ऊ का हम एतना डेराई काहे? डेराई काहे? खाई अपने मर्दा के कमाई, डेराई काहे? ठीक बा, ना डेरा, ले जा धरा रुपया, जा। धरब तो हइये का, तुहे डेराए जा। बड़ी आहिन हमका रोके वाली। चला धरा गाड़ी के रुपया। ना अपने हाथे निकाल के लाइके हमका दिहू, तो तोहार असिल की नंदी ना है। हाँ? हेलो, हाँ डॉक्टर साहब, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बतावा, का हाल चाल बा? हाल चाल तो सब ठीक बा डॉक्टर साहब, लेकिन आपसे एक ठो हेल्प चाहत रही। हाँ, बतावा बिटिया। डॉक्टर साहब, हमार भौजाई जवन यहाँ में हमरे पढ़ाई लिखाई में बहुत बाधा डारती हैं, लेकिन हमरे भैया में कमी नाई ना, हमार भैया बहुत ठीक है। वह कहिन ही कि बिट्टी जितना पैसा मांगे दे दियो कॉपी किताब खरीदे का, लेकिन हमार भौजाई हमें दियती नाई ना। अरे त बिट्टी, हम डॉक्टर होई, ई तो तू वकील वाला काम बतावती है। हाँ, हम जानत हई डॉक्टर अंकल। बताओ बिट्टी, हमरे लायक जौन मदद होए हम तोहार करब। कुछ नाई डॉक्टर साहब, अब्बे हमरे घर से फोन जाए आपके लगे, तब आप तुरंते चला अइहैं और कह दइहैं कि इनके सुई दवाई में 5000 का खर्चा बा। हाँ, इनके बहुत तगड़ी बीमारी लाग गई बा। 5000 ले लइहैं आप और लेके चला जइहैं, फिर अपने माई के पठाई दिया बा, वही हमरे माई के पैसा दे दइहैं आप और 100-200 अपन फीस फाटा ले लइहैं आप। ठीक बा बिटिया, जब पढ़े के तोहार इतनी इच्छा बा तो हम तोहार मदद कई दिया। ठीक बा डॉक्टर साहब, रखत हई फोन। भौजी, ए भौजी! का बा बिट्टी? अरे खनवा बना तोहार कि नाय बना? हमें देर हुआ बा पढ़े जाए का। बस बिट्टी बनी गा, लावत हई। लावा जल्दी ना, अब हम ऐसे चली जाब। आ चली ना जा तू, का हमरे भूख लागे? है नाही त। हाँ, हाँ, यही के मारा तो तू 12 बजे ले बनौबे करत हू, जौने भूखे पियासे ऐसे चली जाए। वो देखा, सब्जी काट दिहन, मसाला पीस दिहन, बर्तन मांज दिहे रहन, तब इनका ई जूनी होई गे खाना बनावत बनावत। इसे बढ़िया हमहिन बनाई लिहे होई थी। ए नहीं त। बनाई लिया करा, काहे ना बनाई लिया करती हूँ? बनाए के दिया बोकरी, ऊपर से नखड़ा देखावत हिन। इतना नखड़ा तो हमार भतार ना देखावत, जितना तू देखावत ही। अच्छा लावा दिया खाई, 1 घंटा भाषण ना दिया, हमें देर हुआ बा। हाँ तो लिया तू ना खा, कि तोहरे मुँह में डाई दी। नहीं, रहे दिया तू मुँह में डारे का, अपने मुँह में डारा। अब पनिया लाउबू कि खड़ी होइके हमार मुँह लखबू? गई मटका पानी लावे, अब शुरू कइ दी। अरे माई हो, अरे दादा हो, अरे भैया हो, अरे अम्मा रे। अरे का भा रे बिट्टी, का होइगा तही का? अरे माई, जैसे एक कवर खबवा खाएन तैसे बहुत जोर पेटवा में पिराए लाग। अरे बापा रे, अहि रे मोरी मैया, का होइगा हमरे बहिनी का? अरे भैया हो, अरे भैया कहाँ हया? अरे बापा रे। अरे माई, का होइगा रे बिट्टी का? अरे भैया, भौजी हमका खाना लाइ दीन, जैसे एक कवर खाएन तैसे बहुत जोर पेटवा में पिराए लाग। अरे राम हो, का जनी जहर वहर मिलाइ के त नाई दइ दीन। अरे नाही रे छोटकी, मटकी दुष्टी ब्या, एका मानी थी, लेकिन एतनी दुष्टी नाई ना कि तोहे का जहर दइ दे खाए ताई। अरे राम हो, बहुत जोर पिरात बा। अच्छा बिट्टी, रोवा ना, चल तोहे का अस्पताल लइके चली। अरे मोरी माई रे, एनका का होइगा? अरे राम हो, अरे मोरी माई हो, बहुत जोर पिरात बा। अरे बिट्टी, चल गाड़िया बैठा के लइके चली, डॉक्टर का देखाइ के लइके आई। अरे नहीं भैया, हमार हिम्मत नहीं ना डॉक्टर खिया ले जाए का। फोनवा कइके डॉक्टर का ही बुलाइ लिया। अच्छा ठीक बा बिट्टी, तै रोवा ना, हम बुलावत हई डॉक्टर साहब का। हेलो, हाँ डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, बहुत इमरजेंसी बा, तुरंत चला आवा। हाँ, यही पांड़े पुरवा मा। हाँ, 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 यही सड़क के किनारवा जौन बा, यही बोर्डवा लाग बा पांड़े पुरवा। हाँ, हाँ, हम बनवारी पांड़े बोलत हई। हाँ, हाँ, हमरे घरे आवक बा। चला आवा डॉक्टर साहब, बहुत जल्दी से, हमरे बहिनिया के तबीयत बहुत तेज खराब बा। ठीक बा भैया, जल्दी आवा, जल्दी। अरे मोरी मैया हो, अरे राम हो, बहुत जोर पिरात बा। अरे मोरी बहिनी, अबहीं तो खनवा दइके गहन तो भली चंगी रही, अब 5 मिनट में का होइगा दादा? भैया बनवारी पांड़े, आप ही हो? हाँ, हाँ डॉक्टर साहब, हमही होई बनवारी पांड़े, हमही फोनवा किहे रहन है। अच्छा, अच्छा, ठीक है, पेशेंट कहाँ है? डॉक्टर साहब, आपके पछवा बा, उहै हमार बहिनिया, चेक कइके बतावा त कौन परेशानी बा, ओकरे पेट में बहुत जोर पिरात बा। ओ माय गॉड! का भा डॉक्टर साहब? भैया, आपकी सिस्टर का लीवर खराब हो गया है। अगर इनकी दवा नहीं करवाए ढंग से, तो ये कुछ भी खाएंगी, इनके शरीर में नहीं लगेगा, धीरे धीरे कमजोर हो जाएंगी और कमजोर होके मर भी सकती हैं। अरे नहीं डॉक्टर साहब, चाहे जैसे कइके हमरे बिटिया को बचाइ लिया। एक्कै उपाय है। हाँ बतावा डॉक्टर साहब, कौनो उपाय हुए हमें बतावा, हम सब करब। पहली बात तो इनको मसालेदार खाना मत देना, फल फ्रूट यही सब खिलाना, अंगूर का जूस, अनार का जूस, मौसम्मी का जूस, केला, सेब, संतरा, काजू, बादाम। अरे मोरी माई रे। बाकी अपनी माँ को भेज देना हमारे क्लिनिक पे, वहाँ पे मैं बढ़िया बढ़िया दवा और टॉनिक रखा हूँ, इनको दे दूंगा। ठीक बा डॉक्टर साहब, जैसे कहत हा वैसे करबे। तो लाइए, 5000 जमा कर दीजिए, मैं दवा दे दूंगा। 5000? और नहीं तो क्या, लीवर की दवा 5 रुपए में आती है? नहीं आपको लेना है दवा तो कोई बात नहीं, हमको क्या है। अरे नहीं डॉक्टर साहब, एकरा मटकी कहे ना लागा, हमरे बहिनिया कुछ होइ जाए तो हमें राखी के बांध? मटका, खड़ी का भई, जा तू ना 5000 निकाल के लाइके दिया। कहाँ बा 5000? अबहीं कलिहाँ तुहका 25,000 लाइके दिहन, अब कहत यहाँ कहाँ बा 5000? जा वही मा से लइके आव दे। जात यहाँ कि नाय? उछिन्नी गाड़ू नाही त। चलो बहन, आपका काम हो गया। Thank you भैया, लेकिन पैसा भाई हथवा में आवे दिया भाई, कुछ बोला ना। हाँ भाई, जल्दी करिए, हमको क्लिनिक पे जाना है। जल्दी लइके आओ रे मटकी। लिया डॉक्टर साहब, गिन लिया, 5000 बा पूरे पूर। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। इतने में ठीक आ जाइए डॉक्टर साहब? 5000 में एक महीने की दवा हो जाएगी, बाकी हर महीने आपको 5000 जमा करना पड़ेगा, कम से कम एक साल तक। एक साल तक इनकी दवा चलेगी, तब जाके इनको आराम होगा। अरे वाह डॉक्टर भैया, तू तो हमहू से आगे निकल गया। अब तो हमार और हमरे माई का खर्चा 5000 में निकरिन जाए, भौजी से मांगे के जरूरत ही न पड़े। अरे मोरी मैया हो, तब तो सलिया भरे में हम बिलाए जाब। अच्छा भा मोटका, तब तो 1000 मांग लियत रहन महीना में, तो तोहरे ना निखरत रहा। अब 5000 देबू निखार के, तब पता चले।